आजी, आजी रे, अरे दौड़े रे, मुइली के दर्द शुरू होइ गइ रे आजी। अरे हो देखो हो धतुला बहिनी, हमरे लोग माने दादा कुछु नाई, आजी माने बहुत कुछ। हाँ भौजी, बड़ा भागा बा, एका केहू के ऊपर विश्वास नहीं है। हले रे, हे चिरकहवा, हले अपने मेहरारू का गरम गरम दूध पिया, बकरिया और का दर्द मिट जाई। और चिल्लावा ललावा ना, का अम्मा बोलावत हो आजी आजी चिल्लाई के? हाँ दादा, जवान मनई नाई देखात है, बूढ़ा पुरनिया बोलावत है लला लला। हाँ, तो मने हमरे मेहरारू के दर्द शुरू है, तो हम आजी का ना बोलाई, बूढ़े पुरनिया के बोलावे के चाही, पुरान अनुभव हुआ था, तोहरे लोग का जानो। हम बाऊ दूध सूध ना पी पाइबा। अरे हमरे मनवा यार, आजा हुआ ईद यार, बुलाओ आजी का। दादा रे, यनसे तो 100 गुना ले नीक रहल कोइली। आ दादा फुहरिया और गंवारिया मा सन्नामी बा, लेकिन तो बेचारी दादा जौन मेर सही से टोला मोहल्ला ना जाना। एक ठो दादा यहाँ हुए, इनके हुए वाला पकड़िया ललात हैं दोनों परानी। काव कहत हो दखिनहा भौजी, मने वह दहिजरू का नाती ऐसन भा है कि मेहरारू उनके दुधवे नाई पी हम लइका आए बाटी। वो हमरे अम्मा के बोलावत हैं आजी आजी कह के, वह वाली हाल करे हैं, घीव दिया तब बाभन नरिया, कहो तो हम पी ली। आ जाओ बहिनी, तू का पीबू हो? वह वाली हाल है दादा निहाई थी। मने ओकरे बेचारी करत दर्द शुरू बा, जांगर लागे का ओका जरूरत है कि तू, हाँ, जाओ दियो पिए फुसलाक। देखत हौ, बड़ी हरामिन भौजाई ही हमार। सोचत ही पी ली इनके जांगर लागे लागी। हेलो, दे ना दे तो मेहरारुआ पी ले, बौरहायस। मने ओकरे जांगर लागे लागी, जांगरे काम रहत है कुल, मजा ने आओ। हम भाव ना पिया दूध सुधा नाई तो। आजी का बोलाओ, का बोलाओ ना, बड़के माँ मझिलके काके का बोलाओ। मने खाली दुनिया भर माटी के डेहरिये बनवावा चाहत रहू हमरे मेहरारू से तोहरे लोग। पेटे मा लरिका है बेचारी के, इतना बड़ा बड़ा डेहरी बना के धई देइस है। और जब ओकरे दर्द शुरू भा तो घर का एको परिवार ना देखात, हम का करी, हमरे मेहरारू कुछ होई गए तो फूंक दियब घरा जरी बरी जाए। अरे हमार लाला रे, त हुए वाला बाटे, घरा भर मरी गए, खरी परे कान कहाँ हेराई गए। ए बा भौजी, ऐसन करो ना, बड़की भौजी लगे फोन लगा के बुला लो बाबू, इतना बड़ा करकचिया देखात है। सही बात है, कोइली फुहरे भर रहल दादा, लेकिन टोला मोहल्ला ना जान पाए, ओकरे लड़का हो गए, तो इन्हन दोनों परनिये दोनों ललात हैं। हाँ दादा, अच्छा बहिनी रुको, लगाई थे फोनमा। अच्छा बोले ना केहू जने। हेलो, हेलो, हाँ, के बोलत है यू? अरे कहाँ लगाए हो दादा? बड़की जीजी गोड़ धरी था, हम दखिनहा। अब भली भइल तू तो जौन मेर मेहरारू ही जान पर नैहरे गई, वहाँ से फोन लगावती हो। मने वही कहूँ घर ही कलंगिया तू ही दुअरवा फम हई, तब का गोड़ धरी था? का छोटकी काकी तू नमस्ते करे लागी हू? हमें नमस्ते करे कौन जरूरत है जब घर ही मा बड़की माई कहूँ बाय? फटाक से कहो कि हमरे मोइली के दर्द शुरू है, हमार करेजा फटत बा, हमरे मोइली कुछ होइगा तो देख लियो। चुप रहते बाबू, हाँ, तू तो निहाई तो मोइली ढेर तोहरे पिरात है। हेलो, हेलो, हाँ जीजी। बता दे भौजी हाली से ती। चुप रहो बहिनी, बताओ ही कत्ती तो लगाए है। हेलो, हेलो, कहानी कहाँ घुस रही है जीजी? हाँ दखिनैया बोल। आ जीजी गाड़ी घोड़ा कुछ बान्हो, मुइलियो के दर्द शुरू है। पकड़ी चिरकावा गोहार लगाए बा, कहा तो हमरे मेहरारू कुछ हो जाए, घरा फूंक दिया। अच्छा, मुइलियो के शुरू होइगा? हे, तब कोइली के सथवा कर हवानी हो कर हारिया। दुइये चार रोज का फर्क है दोनों में नहीं? हाँ जीजी, है तो दोनों सथवा जाना सौरी मा। एक ठो तनिक चार रोज आगाही, एक ठो चार रोज पीछा है जीजी। ओ देखो, चार रोज आगे, चार रोज पीछे पकड़ी इतिहास पियले लागी। उहे वाली हाल करे ही जाना पड़त है, बड़की माई से कहियो ना भेटानी है। अरे दादा। बहुत दर्द होता हमरे मेहरारू आके। ना गाड़ी बांध जाता था घोड़ा। एक जनी दूध लइके चली आई, एक जनी फोने पर घंटा भर से लागी। आज कहू ना आपन देखात रे हमार मेहररुआ, अरे हमार मुइली। मुइली। अरे या हमारे जीजी, अरे दादा चली आओ हो। अरे मुइली ढेर ओकरे दहिजरक नतियक पिरात बा, मरत बा हो, देखो कौने मेरा ललात है रे दादा। अरे हो दतुला बहिनी, तू बता दो जीजी से तो। या भौजी, भौजी, तुहा सुनान कि नाहीं, दहिजरा बहुत, बहुत हरामी बा। अरे ई जौन मेरा ललात बा कि मने टोला मोहल्ला का कही। भौजी, जल्दी करो, कोनो गाड़ी घोड़ा बान्हो। अच्छा बहिनी, हमें कुल सुनान दादा, निहाई था दोनों हो। हाँ, उहे वाली हाल है दादाई, जे रानी रही त कानी होइ गई, जे कानी रही त रानी। उल्टा फुहरी मसन नाम रही बेचारी, कोइली जान नाई पाह के ओकरे होइगा। हो या होशियार का वाला लाती हैं। अरे हमार भौजी, अब की कुकुई कढ़ाई तो डेहरिया हरिया जौन एकर मेहररुआ बनाए बा फोरिन डारी, ऐसे कुछ देखात हई, एकरे जैसे सिरे आई गई। अब बहिनी तब गाड़ी घोड़ा नाहीं खाली वाली बा हो, जानियो। दुइ चार गाड़ी जो गाँव में मौके से मिलियो जात रहा, कुल बांध दिया, लगन नाहीं शुरू होइ गए। यार हर लइका कुल पछिला हरवस डोली गए। हम तो इहे कही थे ठेला सेला पे लाई चलो। अरे हमार भौजी, हम कही थे कन्नी ना लइका जाए के रहे, कोरा मा ना लइका जाए के रहे, ठेलवे ठीक है, दुइ चार जनी मिलके ढकेल दिया। अरे बपई, लाई चला, चाहे ठेलवे मिले, कुछ मिले, चाहे खटिया पे लाद लो, हमरे मेहररुआ कुछ होइ जाए तो हम देखे का करब, अब हमार जोड़िया ना बिछड़ जाए, डर लागत है रे दादा। अरे हमार दुल्हा हो, अरे हमार दुल्हा। ये मझिलके काकी लाला का मुँह लागत बा। हाँ जीजी, वो दहिजरू कहा था मझिलके काकी लाला का मुँह लागत बा। बस चले तो पल्लवा खोल के निकाल लिया। फटाक से ती बिना देर करे जीजी ठेलवा ले चलो, का करबो? सुनो, सुनो, झिंगई काका का डल्ला फो खाली बारिया है। हाँ, गहा खाद गिरावे। हम देखे नहीं बैठे बैठे। तब तक ना हो ठेलवा पर लइके चली था। हाँ, और दतुला बहिनी और ललकी धक्का मारा है। ठीक बारिया है? ओकरे बाद में आगे चल के डल्ला फुआ, झिंगई काका का फोन कर दिया तो बाटी डल्ला फोन का तब तक खाली हो जाए, हाली हाली खदिया गिराई दिया। बस तो के बदिया डल्ला फोन बैठा दिया जाई। और से अपन लड़का पड़का सुतारा लेके डल्ला फोन चली आवा जाई। अरे हमारे जीजी जौन देखाए दादा करो, हम काव कही। हाँ तो बुढ़ऊ बूढ़ा से कह दे बाद में उन्हों लोग अस्पताल में पहुँची हैं। हमरे लोग तब तक लइका चलो सब है। आ जीजी चलो तोहरे लोग, ना होई तो बुढ़ऊ और बूढ़ा और हमारे जेठानी हम बाद ही में आ जाब। तब तक तू चलो दतुला तुला बहिनी के लेके ललका जीजी बच्ची। हाँ ठीक, अच्छा धर। चलो, होई गा व्यवस्था। अब कह दो ठरहे ठरहे गरम गरम दूध पी ले, अब कुनकुना किहा है। अरे दादा, नाहीं पीबे, नाहीं पियब दादा ई। हाँ, अरे हमरे मर मैया रे, खूब पिराए करिया यार। अरे दादा रे, ससुररिया के मनैयर का देखे रिसा लागत रे दादा। अरे हमार नैहर का महतारी चली आ रे माई। अरे हमार मुइली, हम कहे रहन कि नैहर में रहते तो नीक रहा। अब बाबू चुपाई मारे रहू, करत ही व्यवस्था जीजी। हाँ, नैहर में रहते नैहर जाना पर ससुररिया मनैया काटे दौरा था। ले ढकवल, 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 ऐसा हम ढकवली, ढकवली, दूध नौ लड़कन पैदा करन, टोला मोहल्ला ना जाना, पापा करी कर कच करे ही, सो से ऐसा मुँह बाएं, दैन तरऊ, मामा दांत लिए, पी, पी, पी। अरे दादा रुक जा, पी था। अरे दादा रे, दतुला बहिनी कहती सो से ऐसा दैन तरऊ दांत लिए जान पड़ा था कि मने एक बरटिया तीनों जने हुआ। जोर लगा के। हैसा। दांत चियारी का हैसा, हैसा ना करो, हाली हाली ढकेला। जाओ ललका भौजी, मने ढकेले इतना तब काव करी था। एकरे लड़का का होता कि घर भरे न रखोई गए। मुसरिहा लड़का ना, गाड़ी मिला ना घोड़ा। ये बड़की माई बहुत कानत है मेरे मोले, या बड़की माई को ठेलवत ना हो जा रही है। बड़की माई। आ चुप रहो रिया बाबू, चुप रहो। ना कुल सो आजू। हाली हाली ढकेला थी बेचारी चलित तो है। कहाँ चलत हो भौजी, आराम से बैठी हो? अरे वह मने। अरे दादा रे, माई रे, बापा रे, बहुत दर्द हुआ था। सबर कर हमार मोली, सबर कर। सुत जाओ, ऐसे सुत जाओ, भुला कैसे सुत जाई, ना सोचो कि मेरा लड़का होए वाला बा। तू सुतो। बड़की माई, मोली हमरे सुती गए। अच्छा तो ठीक है बाबू, सुता रह दियो। रुक जा, हम तनिक दखिने एक जेठनिया लगा फोनवा लगाए के कही डल्ला फुआ खाली भाई। अच्छा बोलो ना केहू। Hello, hello. हाँ जीजी, बोलो। अरे उहा कही थे दखिने एक जेठनिया कि झिंगई काका वाला डल्ला फुआ खाली भा कि नहीं? बस, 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 खाली होइगा है जीजी, खाली होइगा है। उहे तोहरे लगा फोनवा लगाई का हम बतौही वाली रहन। अगवा ठाढ़ है। चिरकहवा का ओकरे मेहररुआ का हाली सेती वही पर लाद दियो। चलो दादा, तब नीक है, जो मा जो बैठा। हई टिपिनिया और झोरवा कुल पकड़ा देबा, लइका बैठ जइहैं ननो पार। हाँ, हाँ, ठीक है जीजी, कौनो ब्योते पहुँचाओ वहाँ तक, होय हवाई जाए, ओकरे बाद अम्मा दखिनहा हमहू बुढ़ऊ बूढ़ा सब आइत है। अच्छा, अच्छा दादा, अच्छा रखो। थोड़े के दूर है और ढकेलो दोनों जनी, अगवा डल्ला फुआ ठाढ़ बा। चला दादा, कष्ट कटा वाला बा दादा, मरी जाई था ढकेलत ढकेलत। मोइली, ए हमार मोइली, मोइली। अकार ये चिरकावा बहुरान बाटे, मने ओकर अखिया तनिक भर लाग गा है। मातल बा तो माता रह देते, मरा लागे, चिल्लाए लागे, का जगावत है रे? अरे उ बड़की माई ना जानती हूँ, मेहरारू है, चिंता है, सोचन कहूँ बिछड़ी ना जाए। हाँ तो ज्यादा टेंशन ना ले, पहुँचे वाला हो, अब डलफ में बैठवा देता है। तनी और जोरे जोरे हाँको मर्दे, बैलक मार दियो हाँ चक्का, का मुहात हो? मोइले। हाँ, बोलो, पानी पीबा? पानी पियब। पानी, पानी, पनिया पीबा? अरे हमार मूली अब कहाँ पानी पाई? टिफिनिया मा पूड़ी तरकारी दे रही, झोरवा मा सतुआ। बर्दाश्त सार मुततउ नाहीं है, कुल्ला पियाई दी। हमार मेहररुआ पानी बिना न मरी जाए। ए हमार मूली, अइसन करू ना, जुगुर छल्ला बुआ वाला गनवा गावा, तब तक हमार मूली, तब तक पहुँच जावे अस्पताल। अरे दादा, पनियो नाहीं दी कौनो घरा के। कानी कौन के लोग के 8-8, 10-10 ठो बा, पनियो भुलाए गई, ना जान पाई। गाव हमार मूली, गाव, पानी है नाहीं है। हमार मूली तो जुगुर छल्ला बुआ वाला दर्दिया मिटा वाला गनवा गाए के तब तक कैसे मना बुझा हमार मूली पहुँचे वाला है। अरे हमार मूली पनिया बिना न मर जाए। गाव, गाव हमार मूली, अब प्यास वास नाहीं लागी, भुलाए जाबे पियसिया। हे मूली मूली रे, हे मूली मूली, करिहइयाँ के पिरवा से कउ बोली। अरे हमरे खूब पियसिया लागल, मोरे दुखवा के साथी मोरा दुल्हा, हमरे जैसन दुल्हा सबका मिलई। जे बहुत होइहैं भागदार त्या पइहैं, मूली मूली रे, हे मूली मूली, दुल्हा पकड़े हैं तो आधा दर्द भूली। ससुररिया क मनइया हरामी, आपन मरदा है निक तो जानौ कुल नीक, मूली मूली रे, हे मूली, हे मूली। एक बुन बरधय के मुतवा तो हम पी लेत। अरे हमार मूली, लागत हमरे लोग का लड़कवा बाबा रामदेव का चेला वरिया, बरधे मुत पिया चाहता, तब त पियासी है। हाँ, चुप रहो, गनवा गाई थे तो पियसिया मिटत बा। हमहू का लागत है चलवे हुए नहीं का। हो, हो, लाला, हमार लाला, अब पापक देखे बाबू। नतिये, नतिये आवत है कोई से झारी झारा हमरे घर मा। का रे दखिनही एक जेठनिया, कहलिक सुहताबे ऐसरिया बैठे बैठे। आ रुक जाओ अम्मा, मरि गई पैदर चलत चलत। वतने दूर तक झिंगई के काका खेते तक गएन है, तब उनका डल्ला फपाएन है। हमरे असरहा की जुगाड़ लगा के लई आएन कि घर भर बैठ लेबो, तरका ऊपर पहुँच जाबो। अब तनिक थोड़ेक देर ऐसे बैठ के सुहताई लेवे दियो, लड़िका बच्चा होई न गहा नॉर्मल, कवन कहिए परेशान से भा है, अब घर ही पहुँचे खाए। हम तो कही थे तब तक लाई है पुड़िया तरकरिया खाई लिया जाए, सब है बैठी के, तब चलो घरे। आ दादा अस्पताले में से निकरी कब चलो घरे, नहाओ धो सब है तब खाए खुई जाई। हाँ, वैसे घिना लागत बा। अस्पताले फसपताले से जाग बांध मन कहत है जुरते घरे नहाओ। अरे तो कौन कही तोहरे भा, जकरे भा है ते घिना है। ललका जीजी, अरे दखिनहा के नौ हाथ जीभ है जनते ही हो। सोचत है खाई ली, देखा जाए जौन होई। हाँ? मने बताओ इतनी जीभ चटोरी है कि यहीं दे दो खाई है। अरे चल के नहा धो घरे खाओ। अब जब ओकरा नॉर्मल होई गए रुके परबन के ढेर घड़ी भर, तो जैसे कुल भूखिया आए ही वैसे थोड़ी देर और आवाओ। वह तो कही था। लाला, हे लाला, एकदम चिरकहवा का उमिली का परा है। काव परा है दतवा दादे माइक परा। तो के रंगा रूपवा काट के मुँह चिरकहवा धरा है। हे, हे घुघटारा, जवन कहियो तवन कहियो। मने आ घेव का लड्डू टेढ़ा उमेढ़ है। जी जागी जाए दादा बहुत है। कुल कई दीपक हाँ, एक ठू जो कंडा बहाई दी है तो अमर होई जाब हम मरत का है। बुढ़िया अमर होए का तीन हाथी पोता गोरेली बहू। करे दखिनहिया लड़के मइये दादा तो परत है ये। हाँ, मने बताओ, इतना दर्द सहन है, रोएन है, गाएन है, अब दिए तनिक भर हवार बा जब लड़का बाहरे आए। हमारा लाला एकदम अपने पापक परा है। अच्छा चलो है, सभे बैठो हो, अब आओ। बुढ़ऊ, हाँ कहो। हाँ, जब नहा नहा खाए जाई तो आवे अपन बैठा सभे जगह हियर हियर। यहाँ बड़ी सुहता ना सुहतासी नाय लाग है। अब जा घर हो लम्बर लागी नहा तक। केहू सरकारी नल बहरे छकाए ली है, केहू कुआं छकाए ली है, केहू आंगन नल छकाए ली है। तब जब मने परिवार है तो छकइबे करिहैं, का चाहत हू अकेला नहाबू? चली जा पोखरवा में नहाए आयो तू। का जेठानिया, मने दादा बिना खाए घर से निकरी रहन, पेटे मूस कूदत है। जानती हो भूख ना बर्दाश्त कर पाइत। दुई कौर खाक बल पर ससुरे में काम धाम करा करी था। हे बुढ़ऊ, अरे घोघटारी कसी का भुखानी बा। हाँ को चलो। आओ रे, बैठो कुल मिली। कवन बियाजा कहती बा बिना हमें समूह खाए बिना मरी गयन। ऐसा कोयली के जब होए वाला रहा, तब वो बुढ़िया कंठी माला जपती रही, उठ के कवर नाई दे दे रही खाए ली। ऐसे यहू दाई मरी गयन भूखन। बैठो रे, हे दखिनही के जेठनिया, का भुईं बैठे बैठे आराम फरमावत है। चल बैठ। आई था बुढ़ऊ, कब्बो कब्बो दखिनहा से ढेर हिताई जाला। आज उनके फलियावर में बोला था। चल लाला, बदेखे, चाचा, बूबू, मौसी, खाला, अब देखा सब का कांग्रेचुलेशन वाला कमेंट आई लाला, तो का करती? कोयली दीदी के लड़का भय रहा तो कांग्रेचुलेशन आए रहा कमेंट, हमरो लड़का के दाई कांग्रेचुलेशन आवे खाए। अरे दादा, अब तो लागत है घोर पटीदारी हुई दोनों बहिना मा। कोयली के दाई कमेंट आया कांग्रेचुलेशन, एनहु के दाई आवे के चाही कांग्रेचुलेशन के कमेंट, ये मोरी मैया। हाँ, नहीं कहूँ, वह पॉपुलर ही तो हमहू है, हमार लालो। अरे अच्छा दादा, कह दिहे सब। हे आओ, बैठो सब है। हाँ, हाँ, आइत है। अरे हो दखिनहा, पकड़ो टिफिन। अला दादा, टिफिनिया तो पकड़े है यार, लागत है टिफिनिया लेके चलक पड़ी। हले अरिया, हे मोटकी पतोहिया, हले पकड़ा, लालटेनवा त पकड़। आई हमहू, और तोके हमरो हाथा पकड़ के खींच चढ़ी। हाँ, हाँ, अम्मा रुक जाओ, खींची था तो का लालटेनवा पकड़ी था।